जेतनी दाँव तू बोलबू, ओतनी बार तुका नाही कहा बस। और हम कुछ ना जानतिया पायल। हमरी शादी में तुहैं आवे के बा, आ हमरे हियाँ रुके के बा बस। और हम कुछ जानित नाहीं। जान गयो कि नाहीं? ए पायल, बतावा, हमार तोहर बचपन के दोस्ती, और तू क्षण भर में बेकार कर देबे बाटू। हमार शादी रोज रोज ना होए, जान गयो कि रोज रोज होए हमार शादी। हमरी शादी में हमरे घरे रहे के बा तो रहे के बा बस, और हम कुछ ना जानित। अगर हमरे कहे से न मानबू तो जाने रहू बस, रिसिया जाब, तुसे कबो न बोलब। रही बात अम्मा के ना, तो अम्मा से हम बात कर लेबे। अम्मा आवे कैसे न दइहें तुम्हें, रुका कैसे न दइहें हमरे खिया? अम्मा रुकाऊ दइहें, आवाऊ दइहें, जान गऊ? अरे यार रोशनी, तू हमार परेशानी काहे नाहीं समझती है? अम्मा वाली बात नाहीं, नाहीं, अम्मा ना रोकिहैं हमें आवे से, अम्मा तो हमें पठौबे करिहैं। आ तू हमार परेशानी नाहीं समझती है, जानती है? हम काहे के ताईं नाहीं हियाँ रुकइया ही तोहरे घरे शादी में तोहरी? अब बतावा, तोहार घर केतना बड़ा बा, तोरे घरे केतना बड़े बड़े रिश्तेदार अइहैं, बड़ मनई के घरे के नीक नीक कपड़ा लत्ता पहिन के अइहैं। सारा जेतना रिश्तेदार अइहैं सब अमीरे रहिहैं, और हमरे पास न कौनो ढंग के कपड़ा बा, न कौनो ढंग के चप्पल है। हम का पहिनबे शादी में बतावा? हम अपन बेइज्जती करावे न उबे। ए रोशनी, हमार बात माना तू बस। अरे मनई के बीच में हमई सबसे खराब देखाबे, जानती है रोशनी? ए बिटिया पायल, ई तो बड़े दुख के बात है, जानती है बिटिया पायल? और हाँ, तो हम तोहार दुइ जनी के सारी बात सुन लेहे ही। ए बिटिया, रही बात, आज तक न पायल मा न रोशनी मा हम कौनो फर्क ना केहेन। जैसे हमार रोशनी बिटिया, वैसे हमार पायल बिटिया। दू जनी के हम ओतने मानी जानी थी, जानती है? ए पायल बिटिया, जा रोशनी साथे बाजार, अब अच्छे से कपड़ा, अच्छे से चप्पल अपनी ताईं, और जौन कुछ तुम्हें शादी में पहिने के हुए, सब कुछ खरीद लावा तो जा जल्दी से। और रही बात तोरे अम्मा के समझावे का ना, तो हम खुद उनसे जाके बात कर लेबे। जानती है पायल, तू डरा ना। अरे चाची, तू काहे तना हमरे पाछे परेशान होती है? तोरे घरे शादी विवाह परा बा, तू अपन शादी विवाह में ध्यान दिया। रोशनी के शादी में, जानती है चाची, हमरे कपड़ा लत्ता के परेशानी ना उठावा। हम ऐसे सही बाटन, जौन बा हमरे लगे नीक बेकार, हम यही के पहिन लेब रोशनी के शादी में। ए चाची, हमरी तरह रहा दिया कपड़ा खरीदे का। फालतू खर्चा में खर्चा बढ़ावती है, खामखा आई के। अच्छा, तो का तुहू रोशनी की तरह हमसे जबान लड़ाउबू? जेतना कहत ही, ओतना करा जाए कि बस तू समझ गयो कि नाय? ए रोशनी, जा बाहर ड्राइवर से बोला गाड़ी निकाले, और दू जनी जा बाजार से सामान खरीद के लाओ, जौन जौन चाही तुहें। ठीक है मम्मी, हम अब्बे जाते ड्राइवर से बोलब गाड़ी निकालिए, और पायल का लइके जाते ही बाजार से सामान के खरीदारी कइके आउब। ए अम्मा, देखा तो पायल की ताईं जौन शादी में पहिने के ड्रेस लाई है, अच्छी बाटे? ए बिटिया, पायल बिटिया के ड्रेस तो बहुत अच्छी बा, जौन पहिने के ताईं लाई बाटू शादी में। केतने का आए बच्ची? बड़ी मस्त लागती है। कै ठवर लिही हू, एक्कै ठवर? नाही अम्मा, तीन जोड़ लिही ही पायल। एक तो लेहे बाटी बरात के रोज पहिने का, एक ठी लेहे हल्दी रसम पे पहिने का, एक ठी लेहे विदाई पहिने का। जानती है अम्मा, हम पायल से कहेन तीन जोड़ खरीदा मस्त मस्त, 3 दिन की जौने पहिनियो। ए पायल बिटिया, बस ये कपड़ा कपड़ा लिहो और कुछ ना लिहो? अरे मेकअप का लै लिया रहा सामान, गटई में पहिने के ताईं हार वार लै लिया रहा, लहंगा पहिनबू, काने में पहिने के ताईं बढ़िया से लै लिया रहा। अरे मम्मी, हम दोनों जनी पूरा सेट लाई यही, जानती है, कौनो चीज कम ना के, सब चीज यही ताईं पायल की ताईं खरीदा के लाई यही। बढ़िया ऊंची हील के सैंडल लाई यही पहिने के ताईं। चला, हमरे दुइनो बेटन के पोशाक तो बनि गवा। एक बिटिया शादी कइके ससुरे जाए, कम से कम एक बिटिया तो हमरे हाथ बटावे का है, नहीं तो। ए पायल बिटिया, बिहान हल्दी आटे, आ खूब सुबेरे नहीं आऊ घरे हमरे। अच्छा बच्ची, आ मम्मी को बोल दू, पापा को बोल दू, दू जने चला अइहैं, खाना वाना के चक्कर में ना रहू। हियाँ हलवाई लगवाए दे है, खाना बनाए दइहैं सबेरन। अब आयु यहीं खाऊ पीऊ रहू करू, काम धंधा बहुत बा। अच्छा, नहीं तो अकेले हम बच्ची परेशान होइ जाबे। जानतिया, नात रिश्तेदार जौन आवत सब अपने मेकअप में चूर रहत है। ए बिटिया, हम तोहरेन भरोसे यही, हमारी इज्जत तोहरेन हाथे में बाय, तुहिन का सब कुछ संभारे के बाय, एका जान लिहू घर के हमरे सारा काम। अरे नाही नाही चाची, तू टेंशन ना लिया, हम रोशनी के शादी में पूरा जम के मेहनत करब, कौनो शिकायत के मौका आवइन न दियब। ये चाची, जानती है, तू परेशान जिन हुआ। ये बिटिया, यह उम्मीद हमें तुहसे रही ही। अब चला खाना वाना दू जनी खाइ लिया और रोशनी तू चला सोइ जा। आ ये पायल बिटिया, जा तुहू घरे, जानती है अपने, और सबेरे जल्दी सोइ के उठ जायू, नहीं तो कहा देर ले सोई। हाँ, हाँ चाची, हम सबेरे ना आउब, तू घबरा जिन। ये दीदी, दीदी, अरे आज तोरे भतीजी के हल्दी बाय, कुछ तो गावा दीदी, कुछ नीक नीक गौतू नाय। अरे भौजी, का हम गाई, हमें गावे वावे ना आवतै, तू ही गौतू ना भौजी, हमसे ना बनत, तू ही गावा। ये चाची, हमरे सखी के हल्दी के रसम कीन जात बा, अपने सखी के हल्दी के रसम में हम गौनई गाउब, जानती है चाची? रुका, गावत ही। हाँ, हाँ, बिटिया पायल गाओ, तू ही तो एक हमार बिटिया है, जौन बढ़िया बढ़िया गौनई गावत हो। गा बच्ची गाओ। मेरे बन्नी की गोरे गोरे गाल, हल्दी खूबे सजे। हो मेरे बन्नी के गोरे गोरे गाल, हल्दी खूबे सजे। दादी सुहागन हल्दी लगावे, दादी सुहागन हल्दी लगावे, शीश के चूमे नजर उतारे, शीश के चूमे नजर उतारे, अपने अचरा से दिए आशीष, हल्दी खूबे सजे, अपने अचरा से दिए आशीष, हल्दी खूबे सजे। मेरे बन्नी के गोरे गोरे गाल, हल्दी खूबे सजे, मेरे बन्नी गोरे गोरे गाल, हल्दी खूबे सजे। बुआ सुहागिन हल्दी लगावे, बुआ सुहागिन हल्दी लगावे, शीश के चूमे नजरे उतारे, शीश के चूमे नजरे उतारे, अपने अचरा से दिए आशीष, हल्दी खूबे जमे, अपने अचरा से दिए आशीष, हल्दी खूबे लगे। मेरे बन्नी के गोरे गोरे गाल, हल्दी खूबे लगे। मेरे बन्नी के गोरे गोरे गाल, हल्दी खूबे लगे। मम्मी सुहागन हल्दी लगावे, मम्मी सुहागन हल्दी लगावे, शीश के चूमे नजरे उतारे, शीश के चूमे नजरे उतारे, अपने अचरा से, हो अपने अचरा से दिए आशीष, हल्दी खूबे लगी, अपने अचरा से दिए आशीष, हल्दी खूबे लगी। मेरे बन्नी के गोरे गोरे गाल, हल्दी खूबे लगी। बहुत प्यारी लड़की बाई, जब से कल से आवा ही हम मामा खिया, तब से देखित है बेचारी के केतना काम करत है। बहुत करतबी लड़की बाई। काश हमार मेहरारू बन जाती तो बहुत हम खुश होइ जाइत इनका मेहरारू आपन बनाई के। बताओ, शादी नाय भई बा तो इतनी सुंदर लागत हैं। अगर इनका जौने दिन शादी होइ जे पूरा श्रृंगार कइ लइहें, वही दिन केतरी सुंदर लगिहें। ये सिंदूर वंदूर लगाए लइहें जौने दिन। हमारी है मना कहत है, यही लागे यही मड़ाई में हमहू भांवर के साथे घुमाई ली और लेहे जाई अपने घरे। है नाही तब मुला का बताई, अम्मा से कहे में बड़ी लाज लागती है हमरी। आज मेरी सखी की शादी है, आज मेरी सखी की शादी है, खूब नाचेंगे, खूब गाएंगे, खुशियाँ मनाएंगे, खूब नाचेंगे, खूब गाएंगे, खुशियाँ मनाएंगे। आज मेरी सखी की शादी है, आज मेरी सखी की शादी है। जाई देखी तो चाची जी अंजलि के तैयार किही कि ना तैयार किही वहीं। तू चला हमरे दिल के महबूबा, तू जहाँ जहाँ जाबू हम हुआँ हुआँ आउब। आगे आगे तू चला, पाछे पाछे तोहरे जोरू के गुलाम लाग हैं। अरे भौजी, ये भौजी, जौन ई लहंगवा पहिने बा गुलाबी गुलाबी लड़कीवा, केकरे घरे के आय आय भौजी? अब केतनी सुंदर लड़की बा, जब से आई यही देखी ता तोहार दौड़ दौड़ सारा काम कइ डारती है, तुहें कुछ करे नाय देत बा भौजी। इतनी प्यारी लड़की हम तो आज तक नाय देखे रहेने। जरूर कोनो बहुत बड़े घरे के बिटिया आय, ई जौन अंजलि के सहेली बनी बाय। अरे दीदी, तू पहचानिउ नाय? अरे दीदी, ये पायल हुए, मनोहर किसान के बिटिया, जानती है? हाँ? और अंजलि के बहुत प्यारी, बहुत अच्छी दोस्त यही, जानती है दीदी? इनके दुइ के बचपन से बहुत पटत है, आज कोनो नए नाय। तू सच कहत या दीदी, पायल आज पूरा बिल्कुल परी के तरह लागत ही है, बहुत सुंदर लागत ही है बेचारी। और पायल बहुत सुंदर लड़की है, जानती है, बहुत काम करत ही। इतना रात दिन हम कहता काम करत ही और थकान एक पैसा के नाय लागत, कौनो काम हमका करे नाय देती, सारा काम अपुए कइ डारत ही बेचारो। खाना इतना सुंदर बनाए दे, हम कहता अंगुरी चाट चाट तू खाना खाबू, इतना गजब का खाना बनावत है। कब्बो बेचारी न कहिस होए कि हाँ चाची हम थकी ही, काम न करबे। जैसे आए तुरंत चाची रह दे तू करे, लाओ हम कैली, चाची तू चलो बैठा आराम करा। भौजी कब्बो हमें अढ़ावत नाय जब तक बेचारी रहत है, सारा काम अपुए करत है। अब जब से अंजलि के शादी में आई बाय तब से देखत है सारा काम दौड़ दौड़ कइ डारती है। बस खाली हम इधर उधर घूम टहर के देखत ही, बतावत ही बस। यही जान लिया दीदी, जौने घरे यही बिटिया का शादी होए ना, ओकर जान लिया किस्मत खुल जाए, किस्मत चमक जाए, जाना लक्ष्मी आए पहुँच गए ओकरे घरे। अच्छा अच्छा, वही के जानन, ओ राम मनोहर किसान के बिटिया हुए आए। चला बढ़िया तो बाय भौजी। हमार सखी चली जाती है, अब हम अकेले रहबे, कैसे रहबे? हमरे बचपन के सहेली रही हमार, चाची जी के घरे आवत रहन तो हमें बड़ा अच्छा लागत रहा सखी के देख के, लेकिन आज हमसे सखी हमार जुदा होइ जाती है। हमें बहुत खराब लागत बा। अब चाची जी के घरे हमार मन न लागे सखी बिना हमरे। अरे मोरी बिटिया, अरे मोर बच्ची, चली जातिया तू हमका छोड़ के रनिया। अरे मोरी बहिनी, हमार घर सून कइ के चली जात बाटू। अरे मोरी अम्मा, अरे मोरी अम्मा, अरे मोरी बुआ, अरे मोरी बुआ। रो ना बिटिया, रो ना। ये बच्ची, देखा तो रोत रोत भौजी के हालत खराब जाती है। तू जितने रोबू, उतने भौजी रोइहैं। हे बच्ची, जा, अपने घरे खुशी खुशी रहू। ये बिटिया, रो ना। ये रनिया। अरे मोरी बिटिया, कैसे रहबै तोरे बिना, ये मोरी बिटिया। घर तो सून कइ के चली जात बाटू बिटिया। अच्छा ए भौजी, बिट्टी का विदा करा, रोवा जिन। जानती है भौजी, हर एक घरे के परंपरा है, का करबू? बिना बिट्टी का विदा के छुट्टी ना है ना। हे भौजी, दियर हुअतिया विदाई का रसम, दियर हुअतिया जाए दिया भौजी, अब बस करा रोवे का। चला ए बिट्टी, चला हम तूका लइके चलत ही, चला। सखी तो हमार छोड़ के चली गई, अब हम सखी बिना कैसे रहबे? सखी बिना तो हम एकदम अधूरी अही। अरे, हम तो अंजलि से जाते समय तोहार नाम पूछ लेहे रहेने, शायद तोहार नाम पायल है का? और हमार नाम ना विनय है, जानती है? हम सरकारी नौकरी करीत है। ई तो अंजलि के शादी की ताईं छुट्टी लइके आवा ही, हमें छुट्टी ना मिलत रही, जानती है? तो भाई साहब, तू काहे हमें एका सब बतावत बाटे आखिर? सरकारी नौकरी पाए बाटे, अच्छी बात ही है। सरकारी नौकरी करत बाटे, बढ़िया बाय। हमार नाम पूछा अंजलि से, बढ़िया बाय, लेकिन अब हम का करी एके सबके? जानती है, हम तोहरे लगे तोहरे घर के पता पूछे के ताईं आवा ही, और तोहरे घरे अपने मम्मी का, अपने पापा का एक न एक दिन भेजइया ही, ठीक है? लेकिन उ काहे? हमरे घर के पता तू का करबा? का करबा हमरे घर के पता लइके तू? आय? अरे, तू काहे इतना भड़कत हिया? पहले हमार पूरी बतिया तो सुना। हम अपने मम्मी का, अपने पापा का तोरे घरे भेजइया ही। हमरे शादी के बातचीत चलावे जइहें। जानती है तोरे मम्मी पापा से? एक बात बताई, तू अंजलि से सिर्फ हमार नाम जाने हा और कुछ ना जाने हमरे बारे में कि हम का ही, कैसे ही, ठीक है? सही सही तो हम आपका बताइत है पूरी आपन कहानी दास्तान। हम एक गरीब किसान के बिटिया होई, ठीक है? तू हमरे कपड़ा से धोखा खाता है ना, कितना सुंदर हम कपड़ा पहिने ही ना, तो ई कपड़ा हमें चाची जी खरीदवाए बाटी, उन्हीं के पैसा से खरीद के हम ई कपड़ा पहिने ही, ठीक है? हमारे अम्मा, हमारे बाबू बहुत गरीब हैं। हमारे अम्मा बाबू तोरे साथे तोरे घरे शादी न कर पइहें, ठीक है? हम सबही वहमा के मनई होई। ख्वाहिश तो बहुत अच्छी अच्छी लंबी लंबी रखी थी, लेकिन वो ख्वाहिश पूर नाहीं होइ पावत हमार सबके, ठीक है? अगर तोहरे अम्मा का यह बारे में पता चले ना, तो ये खड़े खड़े रिश्ता के नाही कइ देइहें, ठीक है? रिश्ता अपनइहें न कब्बो तोहारे अम्मा। हमार बाबूजी तो एक मामूली से टेंट लगाए के शादी करे वाला हैं हमार, ठीक है? हमरे इतना धूमधाम से हमार शादी न कर पइहें हमार बाप। हमरे बाप के रुपया पैसा नाय बाय, हम बहुत गरीब के बिटिया होई। तोहरे सबके जैसा महल में रहे वाले इंसान हमार दुख केउ न समझ पउबा। जानता है, हमरे पीछे लट्टू बना जिन घूमा। अरे वाह, दिल में तो आग लगा के चली गऊ। मुला एका जान लिहू, दिल के रानी तुही के बनाउब, भले गरीब है, भले गरीब एक बिटिया हू। जौन चीज हमरे दिल में बैठ गवा, तो उ बैठ गवा। ए नहीं तो भागा, देखी तू कहाँ ले भागत हू। जरूर तुहका आपन रानी बनाउब हम। अरे पायल, कहाँ रही बिटिया तू? मिठाई आ झोला में कुछ सामान है, एका सब घरे लइके जा। आ ये पायल बिटिया, सच कही तो आज तू बहुत प्यारी लागती है बिटिया, बहुत सुंदर लागती है। भगवान न करे तोहरे केहू का नजर लाग जाए। एका जान लिही बिटिया कि तोहार सहेली चली गई तो ई ना होता कि तू अपने चाची का भूल जा। जानती है बिटिया, कल सुबह जल्दी जरूर आयु हमरे घरे। हाँ, अंजलि के पग फेरे के रसम ही है, ठीक है? सुबह जल्दी आयु, नहीं तो कहो आई ना। ठीक है चाची जी, हम एकदम टाइम से आई जाब, तू चिंता ना किहू। ये चाची, हाँ तो ई मिठाई और सामान लेके जाए हैं घरे का। अम्मा बाबू तो सोवत हैं, सोवे दिया, कौनो बात नहीं ना। जाई, ढेर रात बीत गए बा, हम सोई जाई। सवेरे चाची जी बलायो बाटी, जायु को बाय। शादी विवाह तो बढ़िया से पार होइगा हमरे सहेली के, सब कुछ अच्छी तरह से भगवान निपटाए दिहिन। अब बिहान चाची के, हमरे सहेली के पग फेरे के रसम है, चाची के घरे सबेरा ही जाए के बाय। तही अब काफी रात होई गए बा, चलत ही सोई जाबे, सबेरे उठब। भौजी, अब हम तोका का बताई, ई जौन तोरे घरे पायल नाम के लड़की बाय, ई बहुत हमें पसंद आइ गे भौजी, हमरे मन के बाय लड़की, जानती है भौजी। आ देखा, कितनी सिंपल सी लड़की बा, कितनी समझदार यह है, कितना अच्छा खाना बनाए रही। हमार त इहे जियरा कहत बाय ना कि के माई बाप से अब्बे जाए के हम अपने बेटवा के ताईं रिश्ता मांग ली, जानती है भौजी। अरे दीदी, तो शुभ काम में देरी का, यही लागे आई बाटू, शादी तय कइ दिया जा। बहुत प्यारी लड़की बा, बहुत बढ़िया बा। हमरे घरे बचपन से रहती है, ओका हम बढ़िया जानत ही, अंजलि के सहेली रही। लेकिन भौजी, समय डर यकै बा कि अगर बिना बेटवा हमार कह दिहिन, "ई गरीब घर के बिटिया आए", तो का करबे हम? समय डरिया त ई बाय। ये भौजी, और कोनो डर नाय ना हमें। उ हमेशा से यह चाहत बाय कि ओकर शादी बढ़िया धूमधाम से, बहुत बड़ मनई के घरे शादी हुए, बढ़िया पढ़ी लिखी अच्छी लड़की मिले। हमें तो लड़की बहुत पसंद ही है, लेकिन जो बिने के ना पसंद आई लड़की, तो का करबे? समय डर वो नहीं के बाय भौजी। अच्छा, तो दीदी, ई बात यह है, हाँ? वैसे तो लड़की पढ़ी लिखी बाय, एकदम से अंगूठा छाप नाय न ए भौजी, लेकिन एक बारी जब डेरी नहीं है, तो बिने से बात कइ लिया। अगर करत हुए तो शादी का हाँ कइ लिया, ना करत हुए तो बातें खत्म करा। अब हम का बताई यार तुसे, बहुत प्यारी, बहुत अच्छी लड़की बाय, जानता है? मुला सबसे बड़ा दुख बा किसान के बिटिया जाए, गरीबे घरे के, जानता है? और कोनो दुख नाय ना हमें। समय डर यह है कि अम्मा से अब कही और वह नाही कह दिया, ना माने, गरीबे घरे के बिटिया आए, किसान के बिटिया आए, यही सब डर यह यार, नहीं के और का बताई, लड़की बहुत प्यारी बाय। हमें तो एकदम आशा नाय ना कि हमारी ताई अम्मा इतने गरीब घरे लड़की से शादी करिहैं, यही से हमरे डर लागत यह उनसे कहे मा। अरे यार, हमहू का इहे लागत है, चाची यह रिश्ता कबो हाँ ना करिहैं, तू फालतू ओकरे पीछे लट्टू भा बाटेउ। और ये भैया, वके सपना देखब छोड़ दिया, अब आए के चुपचाप हियाँ कोनो अच्छी शहरी लड़की देख के वही के साथे अपन शादी रचा लिया, फालतू झमियल ना बझावा। अरे यार, तू समझत काहे नाय ना? हम तो इहे कहत हई, पायल बहुत अच्छी लड़की बाय, वह भाई अच्छी लड़की तो हमें दुनिया में कहूँ देखाबे ना भाई, जितनी प्यारी, जितनी अच्छी, जितनी संस्कारी लड़की ऊ बाय। जानता है, हम ओसे अपन शादी रचावा चाही थी, अपने मेहरारू के रूप में ओका देखा चाही थी। अब बतावा, हम कैसे बात करी, हमरे कुछ समझ में ना आवत बा। अच्छा चला ठीक बा, हम फोन रखत ही आए। चला ठीक है, रख दिया। अच्छा ए भौजी, शादी विवाह सब पार होइगा, अब हमारा करा विदाई, सब काहे से फुर्सत मिली, हम चली अपने घरे। जानती है भौजी, घरे केहू कमरा पे यहाँ ना, जानती है, दरवाजा बंद कइके ताला मार के आई यही। हाँ, हाँ दीदी, काहे नहीं, विदाई तो करबे करब। तोहार सारा सामान एक टाइम पैक कइ देही पहिले नहीं हम, जौन जौन तुहें लइ जाए के बा। ये दीदी, तू अपन बहिरिया अब। एक महीने बाद। एतनी एतनी शादी देखेन बेटवा के अपने, ना तो एक्को शादी हमरे बेटवा के पसंद आई, ना तो हमें पसंद आई। एक बारी वह शादी वाली लड़की के बात चलाई, देखी त हमरे बेटवा के मनमा का बा वह लड़की के ताई। ए बेटवा, प्रियांशी की शादी में प्रियांशी की सहेली का देखे हो तू? हाँ अम्मा, वही लड़की जौन गुलाबी कलर का लहंगा पहिने रही। हाँ अम्मा। हाँ, हाँ बेटवा, हम वही की बात करते ही। आ ये बेटवा, कितनी प्यारी लड़की रही। अगर उस शहर के पढ़ी लिखी लड़की हो तो का बात रही। आ जानता है बेटवा, ओके शादी हम जरूर तोहरे साथे करित, अगर शहर में रहत और पढ़ी लिखी हुअत तो। अच्छा, तो का अम्मा, उ गाँव का या यही से रिश्ता तू पसंद ना किहू? हाँ अम्मा। अरे नाही, नाही बेटवा, ऐसी बात नाय ना। उ का है ना, एक दिन कहत रहा कि हमें पढ़ी लिखी लड़की चाही और अमीर घर के लड़की चाही, हम वही से शादी करबे। ये बेटवा, हम यही से आज तक का चुप रहेन और यही से दुखी यही, नहीं तो वह लड़की के तो हम आज नहीं कहिए तोहरे साथे शादी तय कराए दीत। अब लग तो तोहार शादी होइ जाते, जानता है बेटवा। ए अम्मा, तू ई का कहत यहाँ? हे अम्मा, हम शादी करे ता वह लड़की के साथे तैयार रही एकदम। तू चला बिहाने उनके माई बाप से वह लड़की का हाथ मांगा, हमार शादी करावा। जानती है अम्मा? ठीक है बेटवा, तू चिंता ना करा, हम बिहाने गाँव चल के तोहरे मामा खिया और हुआं से फिर ओकरे लड़की खिया चलबे, उनके माई बाप से कह के तोहार शादी कराउब बेटवा, चिंता ना करा। ए अम्मा, हम तो डरान रहन, सही में कहत हई, उ लड़की काई तुहें पसंद आवे कि ना पसंद आवे, लेकिन ए अम्मा, आज तो तू हमार एकदम मारू दिल खुश कइ दिहू। सही में कहत हई अम्मा, आज हम बहुत खुश हई, जिंदगी के ऊ खुशी पाई गन जौन कबो सोचे ना आए रहेने। पायल तो अम्मा हमें वही शादी वाले दिन से, जौने दिन गएन वही दिन से हमरे नजर में गड़ी हैं, जानती हैं? ए अम्मा, पतोह बनायु तो उन्हीं पायल का बनायु, और क्यों पतोह ना बनायु अपन, जानती है? हमार शादी उन्हीं के साथे किहू। अरे दीदी, तू बहुत अच्छा किहू, बहुत जल्दी फैसला कइ लिहू। तुम्हें पता बा दीदी, पायल का बहुत रिश्ता आवत बा। ए दीदी, तू बिल्कुल देर ना करा, जानती है दीदी, आज शाम के अंजलि आ जइहैं, और कल चला अपने सबई चल के पायल के घरे रिश्ता तय कइ आवा जाए। ये दीदी। हाँ भौजी, तू एकदम ठीक कहतिया, पायल के बिहाने रिश्ता लइके चले के बाय। जानती है, यही ता तो हम होस भागी भागी शहर से आवत ही। हाय मम्मी। अरे सासू माँ, पाए लागी। खुश रहा दामाद बाबू, खुश रहा। अरे हमार बिटिया, कैसे रहू बच्ची? भले रहू? आय बिटिया। हाँ अम्मा, हम तो भले रहन, तू ठीक रहू? और बुआ, हमें लागत है बियाह से गयू ना का, यही टिकान के है बाटू? ए नाही बिटिया, तोहार बुआ दूसरन दिना चली गई, उ तो आज फिर आई बाटी। आज तो आई ही, तोरे नहीं भैया के ताई लड़की देखे आई बाटी। कहाँ लड़की देखे आई बाटी अम्मा? उहो भैया शहर में कहाँ रहत है, और देहात के लड़की कैसे पसंद आए गे भैया का? हियाँ कहाँ लड़की देखत है? ए बिटिया, तोहार सहेली पायल पसंद आई बाटी तोरे बुआ का, तोरे भैया का, वो नहीं के रिश्ता के बात चलावे आओ बाटी। जानती है, हम कहेन अब आई जा संझा के तुहू, तो बिहान चली सबही पायल के घरे। हाँ मम्मी, तू एकदम ठीक कहतिया। हमार सहेली पायल बुआ पतोहू बने लायक बहुत बढ़िया बाटी, बहुत प्यारी सहेली है हमार वे। ए बिटिया अंजलि, तो बिहाने तू चला अपने सहेली के घरे हमका लइके, और चला तोहरे सहेली का हम अपन पतोह जरूर बनाउब अब। हाँ, हाँ बुआ, काहे नहीं, भैया के शादी जरूर तय करवाउब हम अपने सहेली से। अरे भाई साहब, आपके लड़की हमें बहुत पसंद आई बा, हम यही ताई आपके घरे आई, यही आपके बिटिया के हम आपन पतोह बनावा चाहित है, रिश्ता लइके। अरे मेम साहब, आप इतनी बड़ मनई और हम गरीब कहाँ? हमरे घरे आप रिश्ता लइके आई बाटी, हमरे बिटिया के शादी आप अपने बेटवा के साथे करे चाहती हैं, आपन पतोह बनावे ताई आई हैं। अरे मेम साहब, ई कैसे? हमार तोहार ना पटरी खाए मैम साहब, हम गरीब ही। और हम सच सच बता दी मैम साहब तुहें, तो हमरे बिटिया का चार जोड़ी कपड़ा छोड़ के और हम दहेज में कुछ दइ ना सकित। बहुत करब तो हम अपने बिटिया के चार जोड़ी कपड़ा दइ के विदा कर सकित बस, इससे ज्यादा दहेज हमरे लगे और कुछ नाहीं ना, जानती है? हाँ, अरे तो हर एक चीज के अरमान होए कि हाँ अपने बेटवा के शादी धूमधाम से करी, और हम कहाँ एक गरीब, आशा नाई ना ए मैम साहब कि हमरे बिटिया के साथे तू शादी करबू। तोहार सबके अरमान हम पूरा ना कर पाउब, तोहरे बारात के हम इज्जत ना कर पाउब, तो कितनी हमार बेइज्जती, कितनी हमार बदनामी, और तोहरो हमरे साथे साथे बेइज्जती बदनामी हुए, बतावा। अरे भैया मनोहर, तू का जनी का अमीर गरीब लइके बैठ गा बाट्या। जानता है भैया, हमरे काजल बिटिया में इतना गुण बाटे कि हमरे काजल बिटिया केहू फी नाय लगा सकत कौनो चीज में। जानता है भैया, जानता है पायल बिटिया हमार साक्षात लक्ष्मी बाटी और रिश्ता चल के घर पे आवा बाय, इनकार ना करा, हाँ कइ लिया। विनय जेतना अच्छा लड़का कहूँ आप हिया डरबो तो कहूँ न पउबो। जानता है भैया, बहुत प्यारा, बहुत अच्छा लड़का बा, संस्कारी लड़का बा विनय। सरकारी नौकरी मौके पर करत बा। पायल बिटिया के बहुत खुश राखे, पायल बिटिया के कौनो दुख न होए। हमरे समझ में ना आवत, तोरे सबई इतना बड़ मनई अहा, आ हम अपनी बिटिया का दहेजो में कुछ न दे पाउब तो का करबे बतावा? अच्छा चला ठीक बा भाई साहब, आप अपनी बिटिया के शादी जैसे करा चाहत बाटे वैसे करा, हम तुहे कौनो चीज की ताई न रोकब। जानता है भाई साहब, हम अपने बेटा के बारात लेके आउब जैसे हम लावा चाहित है, और तू अपनी बिटिया के शादी करा जैसे तू करा चाहत है, ठीक है? कबो कबो जानता है भाई साहब, समाज का कुछ अच्छा देखावे के ताई, समाज की आँखी पर के पर्दा हटावे के ताई अपने सबका कुछ करे के पड़ी। ये भाई साहब, उनके दू जने के रिश्ता देखे के ताई एक अमीरी गरीबी खत्म करे के पड़ी, यही पे एक मिसाल बन जाए। जानता है भाई साहब? ठीक है, जैसे आप सबका इच्छा मर्जी हुए, हम शादी के ताई तैयार रही। ओहो हो, तब तो हमार भाभी बनती है तू। चला ठीक है, अब हमहू ननद वाला पूरा रोल निभाउब, पूरा नखरा देखाउब, एका जान लिहू पायल। अरे यार अंजलि, जानती है, हमें बहुत डर लागत है। शादी के बाद में यह डर लागत है कि तोहार बुआ और विनय हमसे दहेज मंगिहे, तो हम का करबे? अबहीं तो माना कहत है कि हमें दहेज ना चाही, और आगे चल के मांगे लागे तब? अरे नाही पायल, ऐसी बात नाही ना, हमार बुआ बहुत बढ़िया मनई है। ये पायल, तू चिंता ना कर, कौनो दुख न हुए तुम्हें। अरे आप चिंता ना करा, ऐसा तो कबो होए ना कि हम सबही तुहें दहेज की ताई परेशान करब, सताउब। अरे यार, रही बात कानूनो नाम का कुछ चीज हुआ था, अगर हम सबही तुहें सताउब, मारब, गरियाउब, तो तू ओके सहारा ले लिहू कानून के, वैसे तो कुछ कर सकत हो हमरे सबके ऊपर। वैसे तो हम तुहें बताइ दी ना, तो हम बहुत शरीफ इंसान ही, हम एका सब ना करब तोहरे साथी। बात रही हमरे अम्मा के ना, तो हमारे अम्मा जौन बात कह दिया थी ना, वो पर अटल रहा थी। हमरे अम्मा के बात पत्थर के लकीर या समझा, हट ना सकत, हमरे अम्मा के बात कट ना सकत कब्बो। फिलहाल रही बात, तू हमार पसंद है ना, पहिले तो हमरे अम्मा के पसंद है, तब फिर हमार पसंद है। हमार अम्मा तुहें तोरे घरे रिश्ता लइके आई बाटी शादी के, हम ना लइके आवा ही, जानती है? हम तो बाद में तुहसे कहेन, लेकिन हमरे अम्मा के तो मनमा वही दिन से बसी है, जौने दिन तुका शादी में देखी ही। ए जी, कहा करे आप इतना सही से बतावत हैं, सब कुछ अच्छा बा, लेकिन हम सबही इंसान वैसे यही हमरे सबके अंदर डर पैदा होइ जात है, करी तो का करी? का बहिनी, इतने गरीबे के घरे से रिश्ता जोड़ू, इतना अमीर होई के का देख के जोड़ लिहू? आय? ए बहिनी, हम तो सिर्फ लड़की देख के शादी केहे यही, धन दौलत से शादी ना केहे यही, सिर्फ हम लड़की से शादी केहे यही। हमें लड़का अच्छा चाही, गेद गदहरा अच्छा रहे बस, हमें धन दौलत ना चाही। जानती है, हमें लड़की पसंद आई, लड़की हमरे मन के देखन, धन दौलत जाए चोर के। हम धन से होबे कि हम लड़की से होबे, हमें गेदहरा सही मिल गए, और का करे के बा? धन तो हमरे भगवान बहुत कुछ देहे बाटे। अमीरी गरीबी वाली अलग के बात है, जानती है बहिनी? उहे गहुआ के रोटिया अमीरो खात हैं, उहे गहुआ के रोटिया गरीबो खात हैं, उहे दाल भात सब्जी भात उहे अमीरो खात हैं, उहे गरीबो खात हैं। ई सार सबके सोच ही आए कि वह अमीर हैं, हम वह गरीब हैं, हम उनके घरे रिश्ता न लेके जाए, हम उनके घरे शादी न करबे। इतना काबिल बना दिए कि वह आन का लड़की लावे के दम रखें, तो ओका कमाए के खवावे के दम रखें। जानती है बहिनी, इतना रुपया कमाए कि अपनी मेहरारू का खुश रखें। केहू के धन देहे से केहू के धन नाय होत है, जानती है? वाह सखी, तू तो अमीरी गरीबी वाला एकदम पर्दा फास्ट कइ दिहु आज, बेटवा का शादी कइ के। ये हमार बचपन के सहेली, तू तो आज हमार भौजाई बन गयू। तू हमरे शादी में नाचियो, गायो, खुशी मनायो। आज हमहू तोहरे शादी में नाचन, गायन, खुशियाँ मनायन। अब तुमका अपन भौजाई बनाए के लई चलब अपने घरे, जानती है? तू कौनो चीज के टेंशन न लिहू, हमार बुआ, हमार भैया बहुत अच्छा बाटे। हाँ, तो ये बहिनी भैया हर, ई हमार कॉमेडी वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाए। अगर हमार वीडियो आप सबका पसंद आए होए, तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए, जहिया जो कोनो वीडियो डाली, आप सबके लगे तक पहुँच सके। ये बहिनी भैया हर, जैसे प्यार दुलार अपन आशीर्वाद दियत है, ऐसे दियत रहो बहिनी भैया हर, हमार साथ न छोड़ो। हमार साथ का है, छोड़ दियत जात है ना, तो हमार अंदर से हौसला जौन है टूट जात है। तो ऐसे हम हाथ जोड़ के आप सबसे कहत ही कि हमार साथ न छोड़त जाए बहिनी भैया हरो, सबही हमार सपोर्ट करा, हमहू आगे निकसी और मन लगाए के वीडियो बनाई आप सबके मन पसंद। अब मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।